खाना अपने भौजी के साथे खाए के पाए हन। कि नाहीं हो भौजी? हो, सबकै सैया लड़िका खेलावे, सबकै सैया लड़िका खेलावे, हमार सैया, आय हाय, हमार सैया कुकुर का पिल्ला खेलावे, हमार सैया कुकुर का पिल्ला खेलावे। सुनत हू दखिनहा भौजी, काव कहत हिये? इनकर सैया कुकुरे के पिल्ला खेलावे। कुकुरे के पिल्ला खेलैबे करिहैं वै। आठ आठ, नौ नौ, 10 10 लड़िका पैदा कइ कइ परी हैं नैहरिया मा, त वै बेचारू कुकुरे के पिल्ला न खेलैहैं तब काव खेलैहैं? हाँ? अरे बड़की भौजी, तनी बार गाए बजाए के हमहू मन मनसाइन कइ लेवे दियो, तोहरे तो हर घड़ी मजाक करे लागत थी, जैसे हम कुछ गाए बजाए लेइत है। अरे फुलगेना बहिनी, अबहीं तू खाई उहे बड़की जिज्जी के संघरिया, अब फिर इतने घरी में भुखाई गयू हो। दखिनहा जिज्जी के संघरिया बैठी गयू खाए साथ दियाए। आ छोटकी भौजी, हमरे भूखी लागत तब खाबो न करी, मने अभी नहवई खाए रहन। अब देखो 12 बजत है, भूख लागत तब खाई लिहन, एमे कवन बात है? तू तो हमार खनवो निहारा करत ही। हाँ, दिना भर में तो इन्हें आठ दाई खाए के चाही, बनाए धई दियो तो गिनती नाहीं रहत इनके खाना का, कै दाई खात ही, का जानी कौने पेटे में जात है। हाँ, आठ आठ ठो लड़िकन का खाना, इनके खाना के जाने कौने खुद हम भरी देत ही, है नहीं तो कितना कुल खात ही। हे मझिलकी भौजी, हे सुनाई। का हुआ बहिनी, बोलो, सुनित है। मने देखा, भूख लागत है तो खाना ना खाई, पेटवे भर के तो खाई थे कि कहूँ बांध के गठियाई के लिहे जाई थे। मझिलकी भौजी, छोटकी भौजी के देखो है, छोटकी भौजी वह खड़े खड़े खाना का ताना मारत ही, उन्हें नाहीं नीक लागत है कि भुखिया पे लागत है बहुत, सभे खाई चाहे जे हुए। हे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी खाना खियाई दियो, छगड़ियो तो चरावे चले का है। अरे जब से मर्दवा चला गए हैं वहाँ कमाए सऊदिया, तब से हमरे इनके ऊपर बड़ा काम पड़ जात है बड़की जिज्जी, बहुते काम पड़ जात है। बनाओ खियाओ हो, यहाँ बाहर से सब पहुँची रहत ही, लड़िकन बच्चन लइके, वनहु लोग का देखो भालो। और जाए लगे तो एक ठो दुइ ठो कपड़ा दियो, ना दियो तो वनहु लोग का देखो मुँह फूल जात है, नंदियो नंदा के। अब चलो जिज्जी जल्दी, नहीं छगड़ियन के चरावे के जाए के घाम होई जाई। अरे हम कहूँ केहू मुँह में ना लइके जाई है। अरे बैठ गए यही दोनों जनी खाती रही कि तब संघरिया चली छगड़िया चरावे। आ नहीं कहूँ हम केहू मुँह में थोड़ी ना डारी है कि खवाई पियाई के तब बै चलब। चलो चलो, तब तक हमरे लोग खोल दिया जाए, आवा करिहैं ये लोग खाई पी के। नाही भौजी, बैठी रहो, बैठी रहो भौजी, हमहू चलबे छगड़िया चरवावे। हाँ, हम वही से अपने घर ही से सोचे रहन कही चलब नैहरे, तो अपने भौजाइन के संगरी जाब, छगड़ी वगड़ी चराई, जहाँ पहिले घूमत खात रहेन, ओकरे बाद उहे कुल देखब दाखब। का करी भौजी, घर ही में रहत रहत एकदम जियरा उबियाए जात है। अब आए हन नैहरे त तनी घूमब टहरब, गन्ना अउ मेड़िया, खरिहनवा, बगियवा, खेतवा, कुल देखब दाखब जीजी, भौजी, तनिका जियरा हरियर होइ जाई। चलब, रुकी रहो। चलते ना आई बहिनी, मने हम कहूँ कही था ना, चलो, चलबू तो तनिका हइलइबे करबू, खेते बारी केहू के जाई वही तो तनी हकबे उकबे करबू। जाओ हाँका गुठला, अब छगड़ी वगड़ी चराओ, अब याद कराओ अपन पुरानी दुनिया। हइल, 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 हइल। छोड़ देतिउ नैहरे में जवाइया गुठला, लेतिउ दुइ ठो छगड़ी जियाइया गुठला, लेतिउ दुइ ठो बकरी जियाइया गुठला। आ जा भौजी, तू तो और हिउ, तनिका भर चली आइन तोहरन के संहरी रहा, तब तोहरे हरदम मजाक करत हिउ। अरे गुठला बहिनी, तहार भौजाई हुआ त का है? अरे भौजी, हम तो शौकियाए चली आ रहे हैं छगड़िया चरवावे, कहूँ हम अपने घर छगड़ी खरीद के चरावे नाई जावे, कहूँ हम कौनो चीज के कमी वमी नाई बा। अरे हमरे घचरुआ पापा ई कुल चीज के हम सुविधा दिहा है, और इतना बढ़िया काम करत हैं तो सुनो कौन काम करत हैं। भौजी लाल ब्लाउज पे लाल साड़िया, भौजी लाल ब्लाउज पे लाल साड़िया, मोरा डीजल गड़िया।